गुड़ही जलेबिया बिचाई पिया मेलावा में, गुड़ही जलेबिया बिचाई पिया मेलावा में, लेते अइहा गरम छनात होई तेलावा में, लेते अइहा गरम छनात होई तेलावा में, गुड़ही जलेबिया बिचाई पिया मेलावा में। आओ बड़के पप्पा, भांग उंग खाई ले आ का, कि पगलाई गा हा, हाँ? कि घरे को धान पैरा में करई चाहत हा, हाँ? हाँ, पगलान हम नाहीं है, पगलान तई है। इतना बढ़िया धंधा शुरू करे है, हाँ? तो कहते है ऐसा वैसा, अबे धंधा चले, चले, हमार गारंटी है। तो हमार गारंटी है, तोहार धंधा ना चली, बर्बाद हो जाबे, बर्बाद। समझे कि नाहीं? वो काहे बे? एमे बोर्ड लगाए दिया हा, आज उधार कल नगद, हाँ? अरे बड़की माई साहब सुन जइही ना कि ऐसे करत है, कहत है कपरवा उपरवा फोड़ देही, समझे कि नाहीं, बस धंधा बंद कर जाए। तू है लंठ, तू एकवा बोर्ड देखा, आ एमे लिखब आज नगद कल उधार, मतलब हम समझ नहीं पाए। हाँ? यही तो कह रहे कि पढ़ लिख ले, हाँ? पढ़े लिखे तो यही फायदा होत, अनपढ़ अंगूठा छाप है, हाँ? तोहका नौकरी पे रखे तो वही, हाँ, मालिक बोला मालिक, हाँ, बड़के पप्पा नहीं, मालिक बोले हमका। सुन बे, ई वाला बोर्ड देख के मनई यहीं खाए लेही, आ जैसे खात रही वैसे बोर्ड बदल दिए, हाँ, आज नगद कल उधार वाला कह दिए, तब झक मार के पैसा देही। अरे अरे बाप रे बाप, हमरे तो दिमागे नहीं लगा, दोनों बोर्डवा देखले के बावजूद। सही मान के बड़के बापा, तो हमरा गुरु हा। मतलब कि भले केतनो कइले, लेकिन हमसे पार ना पउबे। हाँ। अबे कलुआ, हमका खड़े खड़े ताक मत, समझे कि नहीं? चिल्ला फटाफट। हाँ। ओ! का है बे? अरे तोहे तो कहे चिल्ला। अबे ई चिल्लाए के नहीं कहे, समझे कि ना? चिल्ला ई कि गरमा गरम समोसा, गरम गरम पकौड़ी, गरमा गरम चाह, गरमा गरम छोला समोसा, गरमा गरम पिज्जा, गरमा गरम सब कुछ चिल्ला। लेकिन अपनी दुकान में तो खाली समोसा ही बा। अरे तोका चिल्लाए से मतलब? सुन, कस्टमर से ढेर शिकायत आवत बाटे। हाँ, ते ढेर अलबी तलबी करत है, काम से काम मतलब रख। तोसे कस्टमर ढेर नाराज हो जाते हैं, बिगड़ा है। अरे तो बिगड़ा है ना, अगर मुन्नू मिस्त्री के यहाँ बनवा ले। ए मतलब तोसे नाराज हो जाते हैं तो या अनाप शनाप बोल देते। प्रेम से बोल। जय माता जी। अबे प्रेम से बोल। जय माता जी। अबे कस्टमर से बोल। जय माता जी। चुपचाप बस हल्ला कर। हाँ, तो गरम गरम समोसा। आइए, आइए, खाइए, खाइए। बुढ़वा खाए चाहे बच्चा, माल मिलेगा अच्छा। भौजी खाए चाहे देवर, माल मिले पेवर। आओ, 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 दबा के खाओ भैया, दबा के खाओ, मजा न आए खाने में, मार दे गोली दुकानदार के सीने में। अरे, ढेर के अलबी तलबी मत कर, नहीं नौकरी निकाल दे, समझे कि नहीं? देखा मालिक, तू दुकान खोले हा, लेकिन दुकानदारी हमका करे आवत है, समझे कि नहीं? भले मालिक बन गया, सहूर एक पैसा के नहीं बा। रुका, अब हम चिल्लाई दे, देखो ग्राहक आवत हैं। आजा भैया, आजा, गरमा गरम समोसा, गरमा गरम समोसा। आज उधार कल नगद, आज उधार कल नगद। अबे पोकई। हाँ काका, बोला। वह देखत हा जौन हम देखत हई? हाँ, हाँ। का देखत हा? पेड़े के तरे एक ठो लाल चुनरी बैठ के मेहरारू बैठी बा। मारा तो वहीं छलत है, मुँह देबा ही पेंटवा में। अबे हम देख, कहत है कि दुकान में देख बोर्ड। अच्छा, अच्छा, बोर्ड। हाँ, बोर्ड पे लिखा बा, आज उधार कल नगद। हाँ, त का समझे? ये का? चला पेल के खावा जाए, निकल लेवा जाए, पैसा तो देख नहीं बा। हाँ, चल, चल। ए भैया, ए बचवा, ए, अरे, तेरा, अबे, ए कालिया। कौन है बे? केकर जिए की इच्छा ना है बे धरती पे? ए, ए, कल्लू, ए, कस्टमर भगवान समान होते हैं। कस्टमर तोहार हन, हमार नहीं। हमका कहिस कैसे? पहले पूछ का लेही, का चाही? दुई पुड़िया गांजा दे दे। तोका गांजा के दुकान देखात बा, हाँ? अपने देश में गांजा ऐसे बेचा जात है? नहीं। ए यार, तू पूछते यहाँ का लेबा, हाँ? अरे कल्लू, आराम से, आराम से। अरे दुकान पे समोसा है, जलेबी है, पकौड़ी है, चाह है, हाँ? इतना आइटम बा, तो पूछे ही चाहिए ना, का लेबा? एक ठंडा समोसा लिया। बस। अबे, ई लौंडे, ई का है? अरे, तो जौन मांगे, वह दिया, और का? लौंडे, लौंडे का करता है? तमीज से बात करे। अरे, ई तो एकदम ठंडा समोसा है यार। तभी तो कहा कि एक ठंडा समोसा लिया। यार, हम तोसे कहा, एक ठो ठंडा और समोसा लिया। तोहरे दिनौरी चापे बा का, हाँ? कि भांग खा के आया हमरे दुकानी पे? ऐसे काहे बोलता यार? हमरे दुकानी पे खाली समोसा बा, ठंडी ठंडा नहीं रखित। आई, ये सब दुकान लगा, तोका फ्रिज उरिज दिखा दो कुछ, हाँ? अनियार एकदम चापे बा दिन में। अरे वाह, का रखे आ भैया, बात आओ। अरे यार, ई ठंडा ना हो, ठंडा के बोतले में पानी रखे ही, पिए बरे, समझे कि नहीं? अरे तोका ऐसे केहू रखा था का सामने ठंडा बेचे वाला फ्रिज उरिज रखा था? के पप्पा, इन्हन ग्राहक ठीक नहीं आए। ग्राहक ठीक होई ना ठीक होई, फटाक से बोर्ड बदल। अच्छा है भैया, दो दो समोसा दे, हाँ, बढ़िया मरचा डाल के, हाँ। पहले ही बताओ मरचवा कहाँ डाई? अरे यार भैया, कहाँ डाले के विचार बा तोहार? जहाँ डलवावा। भैया ए, अरे यार शांत रहा, ई लड्डा के ऐसे गुस्सा जाता। अरे मरचवा हम धई के दे दे यार कल्लू, हाँ, पलेटवा में। ले, पेला। अरे यार, तमीज से, पैसा, कस्टमर है, समझा कि नहीं? चाय बकच्ची मत करा, ले तोरा। ए बुढ़ऊ, तोहूँ कुछ चाही? अरे यार, बहुत बदतमीज लड़का रखे हा, कायदे बतियात नहीं बा। यही समोसा जौन ठंडा दिया है, का लइ जा। समोसा वापस ना होई, तू छू लिया, हाथ में ले लिया। अरे यार, ये छुआछूत वाला भेदभाव ना काहे करत हा, हाँ? भैया, ये खाए वाला सामान है, जब एक बार हाथ में केहू ले लिया था ना, दोबारा हम रखित ना है। गजब फंसान यार। एक काम करा, ओका खाए ला, हम दूसर देत ही। हाँ, दोनों जने खा पेल के। आज भैया, आजा, गरम गरम है समोसा, गरम गरम। दो समोसा के साथ मरचा फ्री। आइए, आइए, चटनी भी, चटनी भी, आइए, आइए। काका, समोसा बहुत बढ़िया बा। हाँ, हाँ, बढ़िया बा। पैसा तो देख ना है, बस पेल के खा और का, चल देत ही, हाँ। हाँ। हेलो, हाँ, हाँ, रमई काका, अरे बस कुछ नहीं, आए समोसा खाए, आवत है। पानी दे हो। ला, ला, चौंका। अरे यार, बहुत बदतमीज आदमी है, हाँ? कायदे से बात करा। तू हमार रिश्तेदार हुआ का, जो हम तोसे कायदे में बात करी? अरे कम पिया, मैं 6 बजे निकल जाई। अरे तहूँ पी ले, अब ना पिया, चलत ही। चला भैया, चला। अरे ए कल्लू, कहाँ जाता है यार? बुला, बुला पैसा। ए चाचा, ए, ओए भंगारी लाल, ओए फटीचर, पैसा दे के जा। अरे यार, तोहका फटीचर देखात ही, कौन पैसा यार, कैसे पैसा? जवन समोसवा खाया है कुर्सी पे बैठ के, अब बोतल के पानी पिया है, ओकर पैसा। हाँ, तो खाए ही, दे देब ना। ए भैया, ए, उ जमाना गवा, दे देबा। हाँ, दे के जाए के पड़ी। अरे यार, तोहई तो बोर्ड लगाया है, आज उधार कल नगद। हमका लगत बा रतौनी पकड़े बा तोहरे, जब से आया तबे ऐसे बवाल मचाए है, हड़बड़ान है। ऐसे काहे बतियाता है यार? बोर्डवा देखे रहा ध्यान से कि नहीं? देखा, देखा। आज नगद कल उधार, हैं? ई का होइ गया? अरे यार काका, ठीक से पढ़े रहा कि नहीं यार? हाँ? तबही तो कहा कि लिखा बा आज उधार कल नगद, हाँ? ई कैसे होइ गया? कैसे होइ गया? अरे यार, तू लोग फंस गया लगत बाटे, ध्यान देबे ना भे, उल्टा पढ़ लिए रहा। नहीं, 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 सीधा पढ़े रहे, तू लोग गलत कह दिया। तोका का लगत है, बोर्ड बदल दीन है? अरे गलत बात मत करा, पैसा दे फटाक से। पैसा ना दे तो मोबाइल छोड़ ले। यार दे दे मोबाइल, मोबाइल दे दे। अरे हमरे काका का रख ले। जैसे किसमिस झुरान होए छुआरा, वैसे हाँ, के इनका रखी, कौनो कामे के नहीं है। जा पैसा लेके आए तब मोबाइल ले जा। यार भैया हमरे गर्लफ्रेंड के फोन आवा था, हमका एक्सपीरियंस है, हम बतुआ ले भाई। गलत बात करता भैया, दूसरे को गर्लफ्रेंड तरह बतिया चाहिए। कौनो पन्ना में लिखा बा का? हाँ, ये कौनो कानून के पन्ना में लिखा बा कि ना बतलाए चाहिए? उधार दे, न बतियाओ। चला जाए इन्हें, मरबो करब, यो समझ ले। अरे यार काका कहाँ फंसाई दिया है। अरे यार पढ़े तो रहे सही से बोर्डवा, ये हमका चूतिया बना, बोर्ड बदल दे लगत बा। क्या पापा ले मोबाइल रखे रहा? हाँ, देखे चूतिया बनाए ना। हम ना होइत ना तो चला जातन खाई के, मरबो करते ना लगते, जौन ई गलत काम करे है। अरे कौनो बात नहीं, चिल्ला। ए समोसा गरम गरम है, समोसा गरम गरम है, दो समोसा के साथ चटनी फ्री। आइए आइए, उधार खाइए, जब मर्जी करे तब चुकाइए। समोसा गरम गरम है। हाँ, और बनवारी भैया का बेचत हा? कटहरे को कोवा, आमे को कुसली उबाल के बेचत ही। कई प्लेट देई? हाँ, अरे बनवारी भैया, हमका देख लेत है तो जैसे लाल कपड़ा देख के साँड़ भड़काई, वैसे तू हमका देख के भड़कत है। अबे सारे सुखवा, तोरे से जब नाई देखात तो चश्मा बनवा ले, आँखी खोला ले, मोतियाबिंद के ऑपरेशन करवा ले सारे, जब नाई देखात है तो। काहे भड़का जाता है? अबे धंधा कर ले धंधा, चोरी चकारी नहीं करे तोरे जैसे, समझे कि नहीं? सारा चोरी चकारी करे वाले असली धंधे पे आइ गा है लगता है। सरकार जब से बदली बा ना, एनकाउंटर करे लाग बा, तब से सब अपन अपन ठेलिए लगावे लागन। वैसे तोहू दुनो जने ठेलिए लगा लिया, अच्छा करा ना, एनकाउंटर कर दिया था ना अपने उत्तर प्रदेश पुलिस, तो तब समझ में आवत। हाँ, ए सुखे काका, ये हियाँ बकची न मारा, दुकानदारी चले जा, हटा हियाँ से। अगर तोका लेके होए, कुछ खाए के होए तो बैठा कुर्सी पे, ऑर्डर करा। और का, दुई प्लेट समोसा लियाओ, और का है, हमार काका हुआ यहाँ। बैठा, बकची मत करा। हला, हला, चापा। दुनिया सुधर जाई, तू ना सुधरबा। ए, हियाँ आवा। का है, काहे गरमाता है? अरे, समोसा में माछी मरिया है। धीरे बोला, चुप रहा बस। का है यार? मालिक गएन तेल ले, चुप रहा बस, चुपचाप खाई ले। समझे कि नहीं? पहले वेज रहन तो 10 रुपया के एक ठो रहन, अब नॉन वेज होइ गया, 50 रुपया के एक ठो होइ गया। ए, ढेर के बकची जिन करा, नान के हटे हटे करता। जाता ही मालिक लगे, सुना हो? मालिक के लगे जाया जिन। काहे? काल है अबे जेल से छूट के आए ने। कौने जुर्म में? अरे बस एक रहो कैसे रहन, काहे तोहरे समोसा में बार गिरा बा। बस गुस्साने ना हो देखेन ताऊ मार देहन चाकू, इसे पेट फाट गवा। अरे बाप रे, समोसा बेचत हन कि मर्डर करत हन? मर्डर ही करत हन। ये तो समोसा बेचे के साइड बिजनेस है। यही बहाने कस्टमर आवत हन। कौन कस्टमर? पान सुपारी ले वाला, और का? हाँ, ये दुनिया कानून के नजर में हम तो लोग समोसा चलाई थे, समोसा की दुकान चलाई थे, समोसा बेची थे, लेकिन असली बिजनेस हमारे लोग के वही आए, समझा कि नहीं? आ चुपचाप समोसा खा के निकल लो पैसा दे के। हाँ, कुछ बोला जिन, पानी तो मंगबे जिन करा। हाँ। हाँ, समोसा तो बढ़िया बा हो। हाँ यार, समोसा तो बढ़िया बा। ए सुखे काका, कहाँ हो? अरे यार, जात है घरे। जौन समोसवा खाए, ओकर पैसवा के देई, तोहर दादा? अरे दादा के ऊपर जिन जा, नहीं पटकब कदुआ जैसे छितराई जाबा, भाटा भरे का, समझा कि नहीं? काहे हो? अरे तोहे तो बोर्ड में लिखे हा, आज उधार कल नगद। बोर्डवा देखा ध्यान से कि नहीं? हाँ, हाँ, देखा। अबहीं बदल दिया है। तोहार लोग हम चालबाजी जानी थी। पैसा दे। पैसा नहीं बाबा जी, घंटा ले ले, पैसा 1 रुपया ना देबे, जौन उखाड़े के उखाड़ ले। का कहे बे सुखवा? हाँ? का कहे? हम सोचित कि शरीफ बन के ठेलिया लगाई, गुजारा करी, हाँ, अच्छा धंधा करी, लेकिन तू जैसा लोगन ना हमका सुधरा नहीं देता है। पैसा देबे कि नहीं? अरे, अरे, कितना बा भैया? 50 रुपया। ए भैया, ए, हले 50 रुपया ले ले, छुरा चाकू मत चलाओ, नहीं हजारों रुपया के टाका लगी, हाँ। और खटिया पर हगा जाई और अलग से। शराफत के तो जिंदगी नाहीं बा। सोचे कि कायदे से जिए खाई, लेकिन तो जैसे लोग जिए नहीं देते। सरकार से हम निवेदन करबै, हाँ, आग्रह करबै कि गुंडा लोगन, बदमाशन लोग सुधारे से पहले समाज में जौन सफेदपोश है ना, उन्हन के सुधारा। काहे कि ये लोग जिए नहीं देते न अच्छा बन के, तो बुरा बने के पड़ा था। जाई भैया? अबे जा, पूछत बा जाई भैया। अरे, अब तोहर कौनो धंधवा ही नहीं चलत है बनवारी भैया, हर धंधा बदलत रहत है। हम जब का जात ही, कह के जात ही, यो धंधवा तोहर ज्यादा दिन ना चले। रुक, रुक सारे भाई, तोका बताई थी, आज धंधा कुर्बान, लेकिन तै ना बचबे। बड़के पप्पा लगत बाटे ना कि हम लोग कौनो धंधा नहीं कर सके, हम लोग गुंडे बदमाश ठीक है। सही कहे यार, भलाई के जमाने नाहीं बा। अगर लोग सुधर के अच्छा जिंदगी जिए चाहत है, तो समाज के लोग जवन सफेद कपड़ा पहिन के बैठत हैं समाज में ना, नेता बन के, सबसे घातक इन रहन, कौनो अच्छा मनई के जिए नहीं देते हैं, तबे बुरा बनत है। अच्छा छोड़, जाए दे, इनके कहत का होई, चल अच्छा काम करी, भगवान देखत है। जय राम भैया बहनी लोग, हंसा जिन। अब वीडियो पसंद आए होए, लाइक करा, शेयर करा, कमेंट करा, शक्कर पकड़ाई करा। बड़के पापा सब्सक्राइब। हाँ, हाँ, और हाँ, समोसा खाए के मन करे, जा समोसा खाए ले भैया, लेकिन हाँ, गर्मी में कमई खाया, हाँ, नहीं पिछवाड़ा डायरेक्ट होइ जाई, गड़बड़ होइ जाई, दवाइयो ले फिर। हाँ, गर्मी बड़ा बहुत तेज पड़त भैया लोगन, बहनी लोग, कम खाओ, पियो ज्यादा। का बड़के पापा? पानी बे, तै तो हमेशा दरुए समझत रहत है। अरे ना, हम कहा कोल्ड ड्रिंक वगैरह। कोल्ड ड्रिंक में जहर रहत है, केमिकल रहत है। गन्ना का रस पियो, हरमाना खा, खरबूजा खा, तरबूज खा, ककड़ी खा, खीरा खा, हाँ, दुनिया भर के चीजें बा नेचुरल, प्राकृतिक देन, भगवान के देन से, हाँ। तब काहे विदेशन के कोको कोला निपोरा पियत हा भैया लोग, जहर आए तब केमिकल वाला, खाबा मर जाबा, बिललाई जाबा, सर जाबा, समझे कि नहीं? हाँ, जय हिंद, जय भारत, जय श्री राम।